नमस्कार, स्वागत है आप सबका हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है आंवला के अचार। इका बनाए बहुत आसान है, इ तुरंते बन जात है, ज़्यादा टाइम नहीं लागत है। और एका बनावे का बहुत ही आसान है, आप अपने घर पे एका बनाओ, आप बहुत जल्दी बनाए का एका तैयार करबो। और अगर आपका ई रेसिपी अच्छी लाग होई तो वीडियो का लाइक कर दियो, अपने दोस्तन के साथे शेयर कर दियो, हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो। तो फिर चलो बनावे शुरू करा जाए। तो एका बनावे करती हम आंवला लिहन है, 250 ग्राम आंवला है, जेका हम बढ़िया से धोए लिहन है। और तेल लिहन है 5 चम्मच है, नमक हमें स्वाद के अनुसार चाही। और थोड़े के मिर्ची लिहन है, जेका छोट छोट काट लिहन है। और मसाला में हम लिहन है 1 चम्मच धनिया, 1 चम्मच हल्दी और 1 चम्मच लाल मिर्ची। आप चाहो तो अगर धनिया न डावा चाहो तो ओका न डाओ। और हींग डावे करती थोड़े के हींग ले लिहन है। और मेथी दाना होए 1 चम्मच, 1 चम्मच सरसों के दाना और 1 चम्मच सौंफ होए और 1 चम्मच जीरा। तो सबसे पहले हमें आंवला का उबाल लिए का है। तो का करती हम एक पतीली में पानी लिहन है थोड़े, एमहन हम आंवला डाल देबे। तो एमहन सब आंवला डाल दिहन है। अब हम थोड़े नमक डाल देबे, आधा चम्मच नमक और आधा चम्मच हल्दी। एका डाल के बढ़िया से मिलाए के और एका सही से हमें उबाल लिए का है। हमें खूब देर तक उबाले का है, लगभग 10 मिनट तक, ताकि जौन एके कली है सब अलग-अलग होइ जाए। तो एका मुँह दिके हम 10 मिनट तक उबाल लेबे। तो 10 मिनट बाद हम चेक करी, देखो, देखो ये बढ़िया से होइ गा है। एके सब अलग-अलग कलियाँ एके निकर आए है। देखो कितना बढ़िया से बन के ई तैयार है। यह देखो। तो अब चलो एके सबके कली कली अलग कर लिया जाए। सबसे पहले एका पानी से निकाल के और एके सबके कली अलग कर लिया जाए और बिया का हटाए दिया जाए। अब देखो इसे निकाल लियो, बहुत आसान है एका निकारब। और सबके बिया निकाल के ऐसे सबके कली निकाल के और तैयार कर लियो। ये देखो हम सबके बिया निकाल के तैयार कर दिहन है। तो अब चलो एका बनावे शुरू करा जाए। तो एमा पहले हम मसाला भूज लेबे। तो जौन ई हम मसाला लिहन है चारों, एका चारों एमहन कढ़ाई में डाल के बढ़िया से भून लिया जाई। जब सरसों के दाना चटके लागे ही मेर के, तब जानो कि मसाला हमार बढ़िया से भून गा है। तो बस एका निकार के और दरदरा पीस लियो। थोड़े ठंडवाए के तब पीसो, गरमे गरम ना पीसो। ठंडाई गा रहा थोड़े, तब हम एका पीस लिहन है दरदरा। यह देखो। बस अब जौन हम तेल लिहन ना एक कटोरी में, ओका गरम कर लेबे। एका खूब बढ़िया से गरम कर लियो कि एमन धुआं निकरे लागे। देखो तेल बढ़िया से हमार गरम होइ गा है। अब एका रख दियो, थोड़ा ठंडा होइ जाए। तेल हमार ठंडा होइ गा है, अब हम अचार बनावे शुरू करबे। तो एमन पहले हींग डाल दियो। हींग डाले के बाद में जौन मसाला पीसे रहो, ओका डाल दियो। एकरे बाद में ई हल्दी, मिर्चा और धनिया डाल दियो। अब जौन हरी मिर्ची काटो रहा तउन और नमक डाल दियो। नमक स्वाद के अनुसार डालो, कम ज़्यादा जस पसंद होए तस डाल के और हरी मिर्ची डाल दियो। हरी मिर्ची का आप अपने हिसाब से चाहे जौने शेप में काट सको, तो चाहो तो बीच से काट के तब काटो, जस आपका पसंद होए। फिर एका बहुत ही बढ़िया से मिलाए दियो, ताकि सब चीज़ आपस में सही से मिल जाए। ओकरे बाद में आंवला डावा जाई। तो देखो, ये बढ़िया से हम मिलाए दिहन है। अब एमहन आंवला डालबे। तो एमहन आंवला भी डाल दिहन है। अब एका खूब बढ़िया से चलाए लियो। 1 से 2 मिनट एका बढ़िया से चलाए लियो, ताकि जौन मसाला और तेल है, उ सही से एमहन मिल जाए। और बस हमार अचार बनके तैयार होइ गा है। आप देख सकत हो, और एका हम कौनो भी जार मा भर के रख देबै। आप कौनो भी जार का साफ कइ लियो और सुखवाए लियो एका सही से और भर दियो। और ई अचार का आप पूरे एक महीना तक आराम से खाए सकत हो। और अगर आप एका ज़्यादा दिन करती बनावा चाहत हो, तो आंवला का उबाले के जगह सुखवाए के तब बनाओ, तब आप चाहे जितने दिन तक खाए सकत हो। लेकिन ई अचार हम तुरंत फुरंत वाला बनायन है, तो उबाल के बनायन है और ई अचार आधा घंटा के अंदर बन के तैयार होइ जात है। तो देखो, अचार बन के हमार तैयार है। अब एका डिब्बा मा रख दिहन है और ढक्कन लगाए के रख देबै। और बस भी अचार हमार तैयार होइ गा है। और अगर ई रेसिपी आपका अच्छी लाग होई तो वीडियो का लाइक कइ दिहो और अपने दोस्तन के साथ ई वीडियो का शेयर कइ दिहो और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। आप हमरे वीडियो देखेहो, ओकरे लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।